अरे हो सोवे परी है, मस्त भई है सोवे में। हाँ, चारों ओर भोकड़ियात है, खटाई एहर हनी झुराई के एकदम कंडा भई है इन्हें, टेंगना होइ गए है इन्हें, हाँ। सिरका ओहर बनवाई के है। काउ बताई, ये बेटा गब कमाए। हैं, ई के छछोले आँख न दीदा हमरे। का भवा, बरबरात हऊ? बरबरात रहे तबे तू उठ के उबई क्यों, का करे के हऊ तू? तू तो सोए ना दे, तू दिन दुपहरे संझा सबेर चल अरे तो हाँ, सबे कुहे कह, तू तो है बतावत हऊ है। सोवे ना दे, तू सोवे ना दे। सब घरे जा, घरे घरे देखा, अरे सिरका अचार महकत आया, घरे मोलिया जाबू, अचार बन गई, खटाई बन गई, सिरका बन गई है। कहिया तू बनाबू है? नात बाज आ जाए, काऊ डालिम डाल खियाबू? सास ससुर के तक रखबू। चश्मा लगा के सिर्फ बैठी रहबू, चश्मा लगा के बैठी है ये। अरे बेटवा कमात है, तोहरे खाता में लगावत है, यानी माई के काऊ खाता में लगाई है? अपने माई खाता में लगाई है कि माई का खाता में लगाई है, यानी, हैं? जवन आई है, वो माई है कि हम माई है? सुनत का हउ है? आज है दुपहरिया में करत हउ, चार आँख लगाई जान। अरे, इतने नवे सबूत न चले है, एक फोकले देखा तो झुराए के छोड़त बा है। अच्छा, कहाँ बनवे ला बा बहन? बनवे ला नाई भा बाटे, बतावत हउ है। ये रोज हम उठाना बैठाना लगाए रहबे, केन्ना पर जाए, दालिम डारबू उतर जाए, हनी कहीं आ गए रे, हनी सिरी पूरा, हनी दाल बना रहा, खटाई में केन्ना परा रहा, हैं? तोहरे कुछ जनात है, ये खाली ये काने सुनबू, ये काने निकारे जाबू है, हैं? अपने बुढ़वा कहत है चौपई मारे रहू, बहुत तू बोलत हऊ। दिन रात कचर कचर लगी रहत हऊ तू, पता नहीं के था बीते। अरे का कचर कचर लगी रही हनी, का कहिया आँख दीदा फोड़ दे हनी, जहर मार खियाई दे। एक दिन अबे और क्या, और रखो आँख लगाऊ का? अब का लगाऊ है? ए काचे डेट खतम होइ गए, ना काच लगवा दिया था है। खटाई बच, अचारे पैसा ना दे, बरबराए लगिन। अब बुढ़ऊ कमात हन, का करत हन? अरे बुढ़ऊ कमात हन त का करत हन? सझमा ले कुल मंगावत, ठंडा कतौ ले, कतौ पक्का आम लेहे आवत हन, तरबूज खरबूज लेहे आवत हन, खीरा ककड़ी लेहे आवत हन। बुढ़ऊ कमाइए निहारत, आ बुढ़ाई जाए केतना कमाई है, हाँ? गोड़ हाथ चले उनका जिंदगी भर। बतावा, बतावा। हमई भर खाइत है। अरे दुलहिनिया, खटाइया केतना बड़ा ई बा रे। एम्मे दुइ ठे किहे होतिन तब। आई गई लाइन पे। अभी दुलहिनिया करे लगे, मिलावत है इधर खरकोर खरकोर। हाँ, बेटिया तब जाबू हर मसलवा नहीं। पैसवा सवेरवा गई हो तू निकाल ले हो तू, हाँ। हमें बताऊ। का बोल जात एटीएम से, एटीएम से। एटीएम से। एटीएम से। हाँ, एटीएम करत हऊ हर। कुल जानत हऊ ई हर, एटीएम। निकाल ले तू। का करे हम जानी ना। तू तो थहिया, थहिया धरत हऊ, तोहार बुढ़वा धरत त का करबू? थहिया, थहिया धरत त कहाँ से बियाहवा कइ के ले आए तो है कुछ जो लटकाए हुआ। सोनरू का मार मुँह देख दे रहे हैं। हाँ? का चली गए रहो बिया है? 1000 के तोहार साड़ी रही है। हैं? जानो, और 40 रुपया का 50 रुपया ये मीटर साया। 1000 का साड़ी है, अहो बतावत हऊ। 50 रुपया मीटर साया के फीस। अरे बापा रे। और 100 रुपया के फीस यहाँ ब्लाउज हने। हमार बाबू वैसे ऐसे कुल देहे रहन, तब गए रहू 1000 के साड़ी लेके। घर भरबै ना के कहीं काऊ दे दे रहन है। घर भर के नहीं है वो। अच्छा, कहो बहनी, का हमही ना खाई है? हाँ? का करी? का करी? जिंदगी भर नाद बात चलाऊ भनी, सरका खटाई बनाऊ भा, खराब हो जात का पाऊबू? बुढ़वा का पुनवी पे तोड़ लिया रहा। हाँ, इतना छटके गिरे से बच गए हैं। तो पैसो मंगा ले तू। चार गारी हमाई दिहेन हैं। तू कहाँ सुना? तू तो खाए लेबू कुछ। अरे तो जा तू कहन बजरिया से लई आवा हर, हम रोकत है का? जा। आ, तो पैसवा वैसवा देबू? कितना लेबू? आ, जा, जा, तू कहाँ न 5000 ने। अरे मोरे बापा, ई 5000 तू मसाला लेके आबू? का का लेके आबू? बताओ हमें। अरे गरम मसाला रहे, पचफोरन रहे, धनिया रहे, मरचा रहे, हल्दी रहे, हींग रहे, तेल रहे। और का? तेलवा रहे? ओथा के का बोल जात हैं, तिल्ली के? तिल्ली तेल डलात है? हाँ, हमारे सब कैसे परत रहा? आय मोरे माई। करे हमरे दिमाग को सुताई के का? अब दिमाग अब तोहरे कुछ इलाज कराए के पड़े, अखिया के इलाज भर चार ठे आँख अच्छा हो। सरसई के, हाँ। करियाई सरसई के, हाँ। अब ही खो, करियाई सरसई का आई हो। हाँ, हाँ। जा, अभी पैसवा लेते आवा, बात बिहान जाए बजरी करे। बिहान जाऊ बजरिया करे, आज कहाँ पैसा बाटे है? सजवा का भाई लगे फोन लगाए के ना, काई दू हने। और जानत हऊ? हाँ। तीसी के तेल नाही आवत है। हाँ। तीसी लेके आऊ, के जान उहिम डलात होई है। अरे बाबा रे। तीसी ना डलात है? अरे हम का जानी बहिनी, कहाँ कतौ सुने ना, सपना ही देखे रहे मोरी बहिनी। तो काऊ हो, काऊ? अरे बहनी, पसफोरन कहि जात है। मारू तो हमार दिमाग एकदम बर्बाद है। बर्बाद हो गई का दिमाग? जा भाई, तू जा, जा, हमें बनाए के हम बनाई लेबै। जा। आइ के अरे बतावा है, नहीं कलकला जा, कलकला छन छन आइ के। अपना भरे बनाई लेबै, जा तेल लगावे हने, नाथ बात। जाए।